बिना बादल के बिजुली कहाँ चमकई बिना बादल। कैमरामैन के बहिनी के आल चमकई, दूनों गाल चमकई, उनके सायौ के नीचे सितार चमकई। टनाटन बोलई समधी तोहार गड़िया, टनाटन बोलई। अरे गाड़ी फंस गई जमीनिया में, अरे समधी फंस गए बहिनिया में, अरे गाड़ी भाग गई हरन दई के। नमस्ते दोस्तों, आज हम मिले हैं कंचन भाभी से। इनसे सपोर्ट के लिए आए थे और हमारा बहुत सपोर्ट करी हैं। तो आज हम इनके साथ कुछ गाने जा रहे हैं। आप लोग कृपा करके गाने को शेयर कीजिए और हमको फॉलो, लाइक, सब्सक्राइब जो भी होता है कीजिए। तो आइए गाना सुनाते हैं। हमरे पियवा के कमाई में समाई नहीं बा, हमरे पियवा के कमाई में समाई नहीं बा। हमरे दलियौ नहीं बा, हमरे चौरौ नहीं बा, हमरे दलियौ नहीं बा, हमरे चौरौ नहीं बा। दलिया में डाले खातिर हमरे खटाई नहीं बा, दलिया में डाले खातिर हमरे खटाई नहीं बा। हमरे पियवा के कमाई में समाई नहीं बा। हमरे पलंगौ नहीं बा, हमरे खटियौ नहीं बा। हमरे पलंगौ नहीं बा, हमरे खटियौ नहीं बा। भुइयां डाले खातिर हमरे चटाइयो नहीं बा, भुइयां डाले खातिर हमरे चटाई नहीं बा। हमरे पियवा के कमाई में समाई नहीं बा। हमरे लकड़ियो नहीं बा, हमरे चूल्हवो नहीं बा, हमरे लकड़ियो नहीं बा, हमरे चूल्हवो नहीं बा। अगिया बारे खातिर हमरे सलाई नहीं बा, अगिया बारे खातिर हमरे सलाई नहीं बा। हमरे पियवा के कमाई में समाई नहीं बा। का जनी कैसे बा नदिगाड़ा दीदी, जौन कमाई के का जनी केका धई देत है। ओकरे ऊपर ध्यान देहे रहा करा ना कि जहाँ दूसर मेहरिये पटाए होए तो। हाँ, दूसरे रहा हमका लागत, तबे हमका ध्यान नाहीं देत है। हाँ, तो जब तू ऐसे करबा तो का होई? बतावा, हमार इतनी महंगाई में कुल खर्चा कैसे पुराए जो दूसर मेहरारू पटाए लिहैं तो? सही कहत बाटा, थोड़ा ध्यान देहे रहा करा ना, कहूँ जाए न पावे। अब कहूँ न जाए देवे, ध्यान देवे। वहीं डोरिया में बान्हे रहा करा। डोरिया में, अब तो हमका लागत है साड़ी पहिन के अचरा बनावे के। गजब, गजब, गजब। तो फ्रेंड, गीत कैसा लगा आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। हमको तो बहुत अच्छा लगा। आवाज़ भी बिल्कुल इनकी जो है लड़की के जैसा है, जैसे कि आप लोग खुशबू रानी को जानते हैं, सेम उनके जैसा इनका आवाज़ मिलता है। बस यही है कि आप लोगों का प्यार, आशीर्वाद, सपोर्ट चाहिए। तो हम चाहते हैं कि आप लोग इनको ज़्यादा से ज़्यादा प्यार, दुलार, आशीर्वाद दीजिए, सपोर्ट करिए, क्योंकि इनके अंदर टैलेंट है, बस आप लोगों की ज़रूरत है। और कुछ कहना चाहोगे? हाँ, कहना चाहेंगे कि अगर आप सभी के दर्शकों से निवेदन है कि अगर आप भाभी के आईडी पे मुझे देख रहे हैं तो आप लोग प्लीज़ हमारे चैनल मानिकपुर वाले 2.0 को सब्सक्राइब कीजिए और इंस्टाग्राम पे फॉलो कीजिए, फेसबुक में भी फॉलो कीजिए और आगे बढ़ने का हमको भी मौका मिले, यही कहना चाहते हैं। बहुत अच्छी बात है भैया, आप लोग सपोर्ट करिए, प्यार आशीर्वाद दीजिए। काफ़ी अच्छा टैलेंट है, इनकी आवाज़ भी हमको बहुत ही प्यारी लग रही है, गीत भी अच्छा गाते हैं, लगता ही नहीं है कि कोई मतलब जेंट्स गा रहे हैं, एकदम बिल्कुल जो है लेडीज की तरह इनकी आवाज़ है। एक और गाना लिखे हैं हम अपने, मतलब खुद से। अच्छा, खुद से लिखे हैं। अगर कहें तो सुनाएं उसको भी। ठीक है, दूसरे वीडियो में सुनाते हैं, ठीक है?